बाजा खरीद दे। का करबे बाजा? चला हुआँ रतिया में तू सबका सोवाउ न दे। तो सब सो जइहीं तो बजाउब ना। आहा, एकदम पगलिन का तू? जानता सत्यम भाई? हैं? कल के पार्टी में दम रहन यार। अच्छा। पर एक्के यार, हमरे साथे बहुत बड़ा घोटाला होइ गया। का हो गई? कल यार गए दरवाजे, दोनों के यार छकड़ी बंद रही। हाँ। तो हम दोनों के यार इतनी चढ़ गए, हमरे वही नीचे पड़ा, फिर बैठ के सोई गए। हाँ। ए, ए, रुक, रुक। का बा? दिखात नहीं है। का ना दिखाता? रोडिया एकदम छाप के चलता, का देखी? आराम से नहीं चल सकत हा तू? तोका सुनात ना का, हारन तो मारत आई हम। हारन मारत हा यार, तो एकदम लगा के मरबे तू। पहले से ना मार सकत रहे, जो दूरिया रहता हो? ना है, ना मार सकित। काहे ना मार सकते हैं? हारन मार का करबे, एकदम छाप के चलबे तू रोड। हाँ, चल भैये। लड़ाई दे फिर ऐसे ने। कैसे लड़ाई देबे? आ, यहीं तक हुआ, तबे रोडो छाप के चलता है एकदम। मारो खाबा, यो समझ ले हा। तीन जने आ चाहे जौन बोल लेना, तो भाई मारी दू तीन हाथ सही होइ जाते तोहका। बतावा यार इनका। ढेर गरमाता है यार। गरमाता है। चला जा, हियाँ से बतावत है। तनी पकड़बे तो। सारे ने के हमका पकड़ा। छोड़ दे, बताई इनका हम। छोड़ तो। का करबे? कुछ न कर पाबे तू। छोड़ दे, चला, बताई इनका। बतावा हियाँ। छोड़ दे, बताई। छोड़े तो वही। छोड़ दे, पकड़, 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 पकड़। छोड़ दे, बताई इनका हम ससुर जानन के बाप के रोड, पीछे होइए नहीं तो भाई। कुछ न कर पाबे तू। कैसे न कर पाऊ, बतावत है। छोड़ बे। हुआ तो हाँ। बहुत ज्यादा गरमाता तू। के गरमाता है? तू। तोरे बाप के रोड आई? नहीं, तोरे बाप के का? जानता है, इनके बाप के ना भाई, इनके बाप हेमा नरेगा के ही रहन दिहाड़ी। रात का रोड इनके होइए का फिर? सारे के सही सही बताओ, जरूरी रहन का? हमके बता दी, पूछत तो तोरे बाप के रोड है। चुप सारे निकी। हम इहाँ से निकल ला, तू अब ना ठिकाए ना समझे के ना आए। ना निकलब तो का करबे? रोड पे खड़ा है, सरकारी चक रोड है। मारबे न हो तो मार तो, बताई। का मारी है? सारे कि हमका कहे रे? पकड़े या का तो हम? तुरंत कहा था मारे के? हाँ, इनका कहे है। यहाँ से निकल जा, बताओ तो करा है तब। मिलबे तो का बताओ। कबे तोहन छोड़त काहे ना रे? अपना तो कहे एक दाएं पकड़ा, एक दाएं छोड़ा। हाँ, तो ओकर सामानवा जरूरी रहन का कहती छोड़ दे। एक दाएं पकड़े के मतलब जान तनी डेराई जाए। ए, इनका देखा, अगर छोड़ दे होई तो पौते न दू तीन हाथ ना सही हो जाते तभी। तू सब कुछ ना कर पौते का? आए? तू सब कुछ ना कर पौते का? हम तो मजा लेइत बस। बस ये करबू? हाँ। चल आज पहले डंडा लेके आओ, अब इनका ससुर जाए ना दे, जाइए यहीं कहीं। ठीक है, चला। हाँ, चला। आवे। आवे दे तो आज बिना मारे जाब ना इनका ससुरऊ का, कौनी कहीं जइहें। बहुत लाई लेइहें अपाचा। और का? जौन आटे गलती करिहें और गलती मनबो न करिहें। और का, डंडा से ये आज इन्हें लबेदे लबेदे गिरे। का करता है यहाँ हो? काहे मारता बे? हम कहाँ मारे? तो के मारता है? हम मारता है। भैया बे। का करता है यहाँ? कुछ नहीं, बछुआ इफराद हाँ ज्यादा ना, तुहे रखावत रहे खेतवा ये सब। सुन बे। हाँ? फिर उ जौन तोहका मार के गा, ओका न मारबे? सारे ने के मार खोए हरदम लखे रहत हो सब जनी। कबे के का मारे के लखत है? कुछ ना, उहे बरधुआ कहत हैं। नहीं भैया, जानता है, एक जने आवत रहे, हमहू सब आवत रहे, तो हारन मारेन जो ना, हम सब डेराई गए, तो नहीं इनका मारे नहीं, और हमहू सब लखत है उनका मारे बिना। और अरे का करत रहे तू दो जने यार, मार के चला गया इनका। अरे, एकाएन हमका पकड़ ले, तो हमें नहीं पकड़ ले। सोनी, चुप रहा, अब कहते नहीं, खून देब भाई मुंह में। हम यार हुआ लखत है कि यार भैंसी के सानी चलावे क्या यार, तू हियाँ आए के चौराहा रखावत है। भैया, वैसने खड़ा रहे हैं। वैसन का ये कटहर छोलता है? मारे भी ना खड़ा रहे, वैसने ना खड़ा रहे। काती अब चुप रहा यार, नहीं तब हम सारे कि तू सब दोस्त है, दुश्मन है, सारे मार खाए लखत रहा था हरदम। तू मार खाते मजा आवत हमका। अरे, चश्मा हो, जवन कंटा पा गिरे ना, भाई के हमरे लिया के जौन लतिवा आवत हा हियाँ तू। एनही थोड़ डोर रोपत है ने। का बा होड्डा बे? हाँ? अरे झगड़वा उगड़वा एनही त करत है न। अब चाहे नहीं, ये डाय दे मुंह में इतना बड़ा है, जाने रहा है। तू होई गया टपोरी, टपोरी गिरी करबू, घरे काम न होए तो सी। चल तई करत ही। कब करब्या भैंसिया जब जौन आटे दूधवा जब डेरिया दे के है, कब जाए उ दूधवा? चला, लेके चलत ही का? अरे, इनका शरीर देखत जैसे बा कि एक ही आदमी नहीं रोक सके तू। कैसे ऊ रोके? कैसे रोके? शरीर या लंबी चौड़ी, अगवा खड़ा होइ गया होत नहीं, पहुड़ जात न, कैसे जात? ते का करे, कहन हमका दू मिली पकड़े के फिर? वैसे तू हइयो वहाँ। पहले सुना, इनका के फूंक दे, वैसने उड़ जइहें। तो का करे, सथवा लियाए रहत है फिर? वो तो तहीं से रहन है, हमका पकड़े भी न बस। तोका पकड़े बिना? काम धाम घरे के ना होए, बस हियाँ हुआँ घूमे, छुछुआए, चार ठी लवंडा लेहे। सुन ले, सुन ले तू सब जनी। अच्छा बे, समोसा न खियउबे हमका? अब चली जाऊ, नहीं तो वहीं भक। अबे समोसा हारे यहाँ इनका सब जनी के खवावे बिना, हैं? कुछ नहीं हारे, अब चला जाना है, तब गिरे तो ही पहले, उनके बाद में मारब हम। कबे तोरे घरे काम धाम ना रहत का? नाही, ये नहीं बोलायन घूमे टहले चले के, हम चला आए। एकदम लिहाड़ा ही बाटे। भाग जल्दी, भाग। जात है। बहुत ज्यादा तउआ जिन, तू चली चला ना, और दो कंटाप से कब भाई तोहरे हम। चला। कहते भैया। हाँ। हमका चीज कहीं खरीदबे? अरे यार, कौन चीज या बतावा? बाजा खरीद दे। का करबे बाजा? चला हुआँ रतिया में तू सबका सोवाऊ न दे। तो सब सो जाइए तो बजाऊ ना। आहा, एकदम पगलिन का तू? जब सब सो जाइए तो का मतलब निकरे तोहरे बजाई? अब मतलब जगिए ना। अरे यार, हम का बताई, तू हमार भाई न होता तो का हम भाई जवन मराई मारी तो हो जाता मनई। तो नमस्ते भैया, अरे आप सबके मेरे सत्यम के ब्लॉग में स्वागत है। तो भैया, आप सबका वीडियो कैसे लाग, आप सब कमेंट में बताइए, और वीडियो लाइक करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए। ये हर बार की तरह यही बार कहत ही। अरे यार भैया, कहाँ वीडियो ना सब्सक्राइब करिए यार, चैनलवा भैया रे सब्सक्राइब करत जाया। हाँ भैया, चैनल सब्सक्राइब करा, सपोर्ट करा। और आप सब जे जे सपोर्ट करे हैं, इतना नहीं मतलब सब्सक्राइबर हुआ जितना भा, हाँ, आप सबके लाख लाख धन्यवाद करते ही कि आप सब हमारे साथे खड़ा हैं, सपोर्ट करता है इतना बढ़िया। तो ऐसे ना आप सब सपोर्ट करिए, जे जे सब्सक्राइब ना करे हैं भैया, सब्सक्राइब करिए चैनल का। तो अगला वीडियो आप सबका आगे देखे मिले नवा नवा बना हुए मस्त मस्त। तो भैया चलते हैं, बाय बाय।